अब भाई बहुत ऊ भैया। ये कहाँ तू पानी पाया? क्या पानी लेके आया? बहुत मया नहीं है। आए पानी पियासा रहन, पानी दे दे तो का भा? वो लगा दे। भाई, राज, राज हम बतलवा दे। और कह के? चार मनई काम ने हमका कह दिया, हम घर छोड़ के जात हैं। अब का करती है? इनका चार मनई देख ले, ले आई का यहाँ पंचायत। क्या बाटे ने सबका? जान ले सब मटर मारता, कचर डावता, आलू सब खोद के बहा देता। हमरे घर एक जितनी मेहरारू हैं, सब मारती हैं, घर बर्बाद करे पे लाग गया और कुछ न का बहन का सबका। का सबका समझा दे, जेकर नहीं तवन मर्जी। का हो काका, कहाँ मन का चला जात है? का करी भैया, कुछ कहत ना बनता। हमरे घर एक जितनी मेहरारू हैं ना, सब खाली घर में कुछ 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 करती हैं, मारती हैं, घर नाश कर देती हैं। तोका पूछबे ना करतीन का? ये जान ले कि भैया, बियाह शादी में इतना पैसा खर्चा कर दे, लेकिन केहू कुछ नहीं भाई, एक लोटा पानी मांग ली तो ये जान पड़ता कि उनके बस चले ना तो खौलावा पानी बहा दिए ऊपर। अच्छा। हाँ, चली बेटवा, देखी तो बताई अब। चला ठीक है काका, देख ले, देख ले। जाता हो? बस ऐसे हम जात रहे, रास्ता में भेटाई गए तो हमके पूछ ली हाल चाल, तब बतावता तोरे घरे वाले तोका पूछते ही ना यहाँ खाए पिए के। हाँ, वो तो ये है। चला वो चलता। हाँ, चलते ही चला। ये जान लिया और कुछ नहीं का है क्या है। चलता हमरे घर का ही हूँ। अरे नहीं काका, हाँ। तोहरे घर ना चलब। हाँ बाबू। तोहरे पतोहू से हमरे मेहरारू से जमत ना है। हाँ। अब वहीं चलब तो वहीं चार बात हमहू सुनई है। हाँ, ये तो भैया। अच्छा ठीक है भैया, जौन अटे खेतवा में तनी देखे जाओ कराओ, तब ओढ़ के बहा देती हैं। ठीक है काका, देखे जाओ। अच्छा, ठीक है भैया। ठीक है। घरे पहुँच जात, जान परत है कि कुछ कहत नाहीं बनता है। सारा दिन बीत गवा, अगर केहू अगर भेज दे एक गिलास पानी तो बताई, एक लोटा पानी नहीं भाई केहू। कहत है केहू घर में आ का? काहे के यहाँ से आया है चिल्लाता घर में। हाँ, का हुआ? कहत तनी पानी दे दुलाई। पानी? जहाँ से आओ तो तोरे आगिन लागी रहत पानी के, हाँ? अब का करी, अब मान ले पियास लागत है, कहाँ जाई, कहूँ गाँव में केहू की अगर पी ली तो ना भद्रा उतार दे तू सब। हाँ, तो काहे ना उतार दी है का? पानी दाना खियाओ पियाओ, हमरे घरे ना ना। घर आते हैं पानी ले पिया अपन खा। हम ही नहीं पानी तोका देई के, हाँ? का बताई कि तू सब रचे पानी पत्तक ना होता, सब खातिर पूरी जिंदगी हम जौन टाइम मारे एकदम खत्म कर दे, लेकिन तू सब समझ्या नहीं हमका। काहे का मार कइ देहे आ पूरी जिंदगी? हम सब ना करी खाए न पाई, अब मार हाँ, तो खेत बहा देहे आ। खेत बारी या ना करबू, दूसर केउ करे तो फिर दूसर केउ ले। यो जान। उनके जब देखा आगिन लाग रहा, पानी, दाना, चाय, हमेशा इनके लाग रहा ठूस और ठूस। हम ही नहीं ना, जा अपन करा चाहे दिन। सारा दिन होइ गया, एक घूंट चाय ना पाए है। और ऊपर से जौन अटे अगर कहि दिया ना, तो जाना कमाए कमावत यहाँ सब। आवाज हमार जान ले बंद कइ दे एकदम। इनके सबके बस चले ना, तो हमका गूंगा कइ दे एकदम, जान ले आवाज ना निकले। जान ले कि एकदम बहुत। जय राम दादा। जय राम, जय राम। और दादा कैसे एकदम गुमसुम बैठा है? का करी भैया, कुछ कहत ना बनता है वो। ए, का बा, जब कुछ कहबे तबे त मनई जाने। अरे, का के मतलब ई है, कहो दाना पानी पावत है घरे के नहीं? ए, दाना पानी खाना सब कुछ मिलत है घरे से। हाँ, वो तो वही है। या भैया, कुछ काहे के न चाही, ये होत कि मनई जब कहत हन कि ओवर हो तो आदमी बोलत है। बात तो सही नहीं है दादा। जे हमरे घर में जाई जनी से चीकत ना काटत यहाँ, ये जान ले। अब पता है दादा तोरे की है? हाँ, ये जान ले कि हमरे खिया हमार मेहरारू है, हमरे बाबू का, अम्मा का, सबका बराबर खियावत, पहिनावत, का वह का उन्हें हाथे पे लेहे है। हाँ भाई, तोरे घरे वाले जितना आदमी है, सब समझदार हैं, सब जानत हैं कि कैसे है, सारी जिंदगी या कमाने, सारी जिंदगी, लेकिन हमार कदर ना है ना। एक जने यहाँ, उनका ससुर के नाती जौन अटे हमेशा चला जाइए परदेस, और जो नियत बताए देंगे, वह वो मानिए बस, और वो मतलब को माने के ना है। तो हाँ, बतिया नहीं मानते? कुछ नहीं, जब हम बतलाई पाउबे करब तब तो। बतलाई नहीं पावत आई। केसस के बेटवा है, कम से कम फोन करके अपने बापो से हाल चाल लें, घरो के मनई के हाल चाल लें, बापो से पूछे के चाही, बाबू का हुआ है, का नहीं ना, पूरी ठंडी बिता लाया, बतावा ये कुर्ते पहिने। का बताई हम, ये जान ले कि कौनो न कौनो तरह जान ले कि हम करत हई, सारा दिन हो गया पानी ना पिए। अरे इस तरह करती हैं दादा? ये जान ले भाई, क्योंकि ये चला जाए अगर पानी पी ली ना, हाँ। जान ले घर वाला रह न पाए। अरे बाप रे बाप, एके मतलब बड़ी लड़ंकिन पतोहिए हैं। हाँ, अबहीं वह देखा, अखिलेश मिला रहेन। हाँ, हाँ। आए, मिला रहेन, उनका हम कहे कि भैया, यात्री खेतवा कहती है। हाँ, हाँ। हम कहे, "चलता हो घर," कहती है, कहन के जाए दादा तोरे, कहती, "काका, जब जाब तो बा, तो हमरे मेहरारू जमत नहीं, ऊपर से जाब बा, तो हमारी इज्जत उतार।" ये जान ले, हमारा बहुत गतिया और कुछ न कहा भाई। तू तो देखाती नहीं यहाँ गतिया। केथा गतिया है इनका दहिजरू नाती, केथा क्या गतिया है तोहार? अब गत के कौनो बात नहीं, का कहे, एक लोटा पानी के जब मनई सब बतावत है। मनई का अपने घर के देखा, हमरे घर के जिन देखा हमें। अरे का हम देखे आए बैठ के हाल चाल ले, तो सब ये करतूत देखत है जौन करे यहाँ का। तो हमरे घरे जावा जिन करे, ठीक है कि नहीं? झगड़ा लगावे घरे झगड़ा लगावे नहीं आए कि बूढ़ बुढ़ापा पानी तक नहीं पियावत। वही सिखावत है। अपने घरे को रोक ले बेचारे, चौक लगे जाए ना, जहाँ जात हन बतावत हन तोहार सबके। ये खाना पानी ना पावत, हाँ, बिगर खाए पे जियत। ए काका, हाँ। तू आपन इज्जत धोवावा, हम न धोवाए पाउब आपन इज्जत, हम चलते ही जानता। तू का धोबे? तू चला जा सीधा अपने घरे। हम जाबे करब, हमरे घर दुआर है, हम चलब, देखत तो है जे बुढ़वा तू जैसे ना है। हाँ, जा भटइया से। जानता का इनका मारा से पेट भरबे ना आया होता है। जैसे बीते बिताए लिया, तोहरे घरे आवे लायक नहीं है। आती, आया हियाँ सिखावे आवत है। तो हाथ मारा रे पेट ना भरता है। पेट तो माँ जिस भरता है, भगवान जानता है, केहू से रच के अगर बोल दी, जबान काट लेती है तू सब। न जाने कितना इनके पियास लागत है, न जाने कितना भूख लागत है। चला जा कौनो तालाब में बूड़ा उतरा। अब का बताई हम, बूड़ा उतरा दुल्हन, ये जान ला बूड़ा तो फिर निकरब ना, ये जान ला फिर चला जा आप। जाते बूड़ जाते छुट्टी मिल जाता है। हाँ, कतौ भाई इनारा तारा में पानी नहीं ढंग से, नहीं तो भाई जो है तुरंते कूद जाई, जान दे दी, फंसा दी तो कतौ। जा फंसाई दे, मर जाया। छुट्टी मिल जाए तो सी हमें सारा दिन से खाना पानी। तो सुनावत रही है, मर जा भी भाऊ, भाजा तो ना मर जा, जा। हाँ, ये मारिया ना, ये जान के सुनावत है। इनका काला जनबू ना, इनका हम से झीलत चली आवत है, जौन बुढ़वा है कि जीव भी आई है। चला। जहाँ देखा तहाँ बेइज्जती करत रहत है हमेशा सब। एक दहिजरा के नाती ना आया दुआरे हियाँ। जितबे कदर ना, ना दुलाई ना, अगर चला गए तो कोई जाबू, यो जान लू। देखा केतना गत करती हैं बुढ़वा, पियास के मारा मारत है बेचारा। इन्हन ससुइया पतोहिया के दरेग नहीं है तनिको, इनके मया दया नहीं है, देखात नहीं है, हमहिन दे दी का पानी। दे दी, बेचारा पियासा है। ठीक है, चाहे सुना चाहे जिन सुना, आई जो नहीं तो नहीं, ठीक है, आता है क्या? बाबा ला पनिया पी ले, हमसे देख नहीं जाता है, सब बोलत यहाँ मरे के। हाँ, वो तो आइए आप भाई, ये यहीं पानी देख लेंगे तो मान चला कि अब भाई बहुत वो है। ये कहाँ से पानी पाया? क्या पानी लेके आया? बहुत मया नहीं है। आए पानी पियासा रहन, पानी दे दे तो का भा? ए, पानी वो अपने घर में नहीं पानी देवैया आए हैं, हमका पानी पियावे। अरे तू दोनों जनी मनई हो कि जानवर हो, पियासा रहन दे दे। पियासा रहन, बाल्टी भर के धरी अलग पी ना सकते, इनका हाथ गोड़ ना ना। आ, इतनी इज्जतदार हो तो दे तू पिए, जहाँ जिन पिए, हमका का करे। पूरा गाँव, पूरा सवारे टहरत है, अपने हाथे गोड़े पानी लेके ना पी सकत है। ठीक है दुल्हन, हम जान ला गोरू बरदा बाई, जात है गड़ाम पी ले पानी, लेकिन ये ना पियब। आ, यहाँ बड़ी सब जनी माया वाली, यहाँ पानी पियावा इनका। अपने घरे तो अपने बुढ़वा अपने घरे बुढ़वान का नाही देख पावत, यहाँ हमरे घरे बुढ़वान का देख के पानी पियावे। बुढ़वा कहीं के यहाँ गायब भा है, फिर कतौ गए हुए, घरे घरे घरा हो दे। दुल्हन? हाँ, अम्मी। आवा चला देखी तो, जौन काल आ रही है। पनिया दे। हाँ, देखी तो, अपने घरे नहीं पानी पिया सकत है, अपने बुढ़िया बुढ़वा का। आए हमरे घरे पानी पियावे। ए, अच्छी बने आ रही हैं। चलो देखी तो, आज इनका हम सीधे कह देब, समझाइन देब करे रे। आवा अम्मी, देखी तो। चल देख तो, आज इनका सीधे कह दी थे। चल देख बाबा, हाँ? बुढ़ऊ, अम्मी को बुलावा। बुढ़ऊ? के आटे, का भा? का भा का? ये बताओ, तू पनिया काहे ना लेकर दे पिए बिना? पहले ही बताओ, हमरे खिए का करे आया तू सब? हम ये पूछे आए बाटे तो। इतना तू नीक यहाँ अपने घरे बुढ़वा के पानी पियावत है, वो पूछत रहे तोरे बुढ़ऊ घरे पावत हन पानी, एक हमरे बुढ़ऊ के माया आ रहा। हमरे घरे के बुढ़वा के नाव तब लू जब कबो खवाए पियाया का, हमार बुढ़वा का है, तोरे बुढ़वा के नहीं गली गली घूमत है, मांगत है, खात है। तू हमार बुढ़वा से है ये, तू का पहले बता, अपन मुंह बंद कर, तो सास बात करती है ना, बात कर हमसे। का करे लग गऊ पानी? पियासा रहन देखे, दोनों जनी मार कच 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 उनके जीव खा ले रहे हो। हाँ, उनके हाथ गोड़ ना, ना उनके घरे मनई ना, ना तू मार माया रहू ना। जब से उनके बुढ़िया चली गई, बेचारू खाए पिए बरे तरसत हा। तो लइया दे, खियावा लइया फिर। नहीं लाए अपने खिया बैठा खियावा। आ लाए लेबे करब, खियाबे करब का? मार धधातिया देखत हई, जय बुढ़वा बुढ़िया हाँ, गाँव हाँ, घरे घरे देखा बता देती, हमरे घरे आके लड़त जिन जाऊ। नहीं का करबू? नहीं बता देब का करबे हम। तो हम एक दिन में सुधार देब, जौन तू हमरे बुढ़वा के गरऊ पानी पियाओ, बड़ी मायानी है, बड़ी बुढ़वा वाली बनी है। शर्म नहीं लागत, बुढ़ाई जात है तो तू बुढ़ाबू, ये दिए तोका पानी? हाँ, देब। काहे ना देब? देखत हई हम देब, वो खूब देखत हई तोरे घर जितना खात पियत है। कावा हमरे घरे आवत या तू खवावा आवत या, आवत या खवावा तू? जौन घरे घरे बुढ़ऊ बूढ़ा जात रहन खनवा पनिया पिए। का बा तोरे खिया मांगत खात रहन हैं? बोल तो, बोल तो। माँ गलाई से सूख जात है। हाँ, गटई सूख जात या, आज बिहान भए यहाँ बोलाइन बरे मरत यहाँ। तू आज बिहान भए। चुप, एकदम मुंह बंद कर। बुढ़वा के खोर पानी नहीं दे सकतू। तू हमरे घरे कहे कि ना, कहे ना करो, ई बताओ तू पहले हमका। पानी दे करे तोरे घरे हम। अपने बुढ़वा के ना दे पाओ कि हमरे बुढ़वा करो। हमार बुढ़वा तोरे खिया मांगे करा। ए अम्मी, तू जा पहले पानी पी के आ, बताओ। एक हम देख ले। चला, एक बुढ़िया बुढ़वा खाए। चली जा, जा, हमारे दुआर पे खा जिन परू। लड़ाई। मांगत खात परी या जिंदगी बीतत या। हमका सुनावत ना। घरे आओ जिनी तो बुढ़वा ना गंधात रहा, नौकत ना देखू। चुप, हमार बुढ़वा गंधात रहा, हमार अट गंधात जाए। देखे, ई सड़क चुअत रहन है, ओकर ख्याल ना रख पाऊ, अगर हमरे घरे हमरे बुढ़वा के देखे। तै कब आ रहे हमरे बुढ़वा कराए? अरे, ही गंधात रहे, हमरा नहीं दवाई जला एकदम, ये तो सास के सास बनी है, सास मरे पे आया, ये मरी है एक दिन। अरे, तू मरा, हमार सास कहे मरे? अरे, चली जाओ मेरे दुआरे से, नहीं तो भाई ठीक ना होई। हमरे दुआरे से बताए जिन। ये कुकुर ऐसा दू जनी सास पतोह घेरे आ बुढ़वा का। आओ जिन हमारे दुआरे। ये जान लिया कि का बाबा, यहाँ बा? का बा बरबराता बाबा, बैठा। कुछ नहीं बेटवा, कुछ कहत ना बनता है हो। हमरे घरे जितना बिटिया पतोह आना, सब जान लिया कि उलरिक दार ही है। अरे, कहवावा जिन दादा, हम देखे यही कहा पतोह न तो पूरे गांव नाक कटवा दे हैं। ये जान ले तनी गतिया के भाई, केहू कहिया बैठ जात है हम ना, अबे उनके लगा बैठा रहे, डर के मारा चला आवत है, हम कहीं नहीं केहू के जोना टे भद्रा उतार दिए, देख लिए बैठत उठत। पतोहिए तो ठीक रही दादा, न तो ये कहाँ से लाया बांसुरी ये जौन बोलत रहत। ये जान ले कि का लाए हो, कुछ कहत नहीं बनता है, सब सोचे कि हम सोचे मान ले लेके आवत है, बियाह शादी सुधर गए, लेकिन तो उनहु ज्यादा निकल ये में सब गलती तो है दादा। गलती है ये है बेटवा, कुछ कहब ना हम, ये जान ले कि जान ले हमरे हाथे जान ले आधा निकल गया है और कुछ न कहब। तो सही परखबे नहीं भैया। परखी का, अब समझ नहीं पाए भाई, ये तो पानी पिया जहर डाल दे तो मैं कहाँ जान पाऊँ। अरे दादा, एक दिन तोरे पिछवारो हमको भेटाए गिरे रहे ना तो ये हाँ। कहे तो हमरे पिछवारे का करता हमके भैया, एक ही मतलब केहू आ जाए जाए। एक आध दिन कहत ही, हमरे भैया के लगे फोन लगा देते तो उनका सब काम बताई। ठीक है दादा, मोबाइल के चार्जिंग में लगाए ही, वहीं लगा दी फोन। हाँ, फोन लगा दे, रच के बतला ली तो या जान ले कि या देख ले अम्मा फिर बैठा बाटेन। ये घरे घरे, ये घर हो देता है, ये घरे सो घरे, इनका पेट ना भरता है, न जानी का। बेचारे नातिन अपने घरे ना देखी, उनके घरे का है। देखा भौजी, बोलू ना, मतलब जात रहन तो बैठा ले पे दुआरे तो का भवा? काहे बैठा ले, सिखो बिना बैठा है बाटे? हमारे दुआरे आज बैठते तू। जानी था बतलाता है सबके साथ ही वहाँ। अब भाई ये जान ले कि हमारे इतने नरक आए, का तो बैठ नहीं सकत है, का तो उठ नहीं सकत है। मार धधान है कि बुढ़ऊ कहाँ बुकवा लाइक लगावे बैठा है। अरे, आपन परेशानी बतावे लगे ना, सुनत है का भवा एमे? अपने घरे बुढ़ऊ के लगावे सकत बुकवा। हमरे घरे बुढ़वा के चक्कर में ना रहा, सब खाए पे टनाटन ना है। हाँ, तो मरे तहाँ खा बिनु लुलुआ तहाँ जान सुसु ये मुंह ई है सहुनवा या जौन दूसरे के यहाँ बैठा। चल। बताओ तो ये है। या घाई से टोला भगल। ये जान ले बेटवा, जहाँ बैठ जात है ना, जैसे सुपंखा के नाक काट देत यहाँ ओके मनई की, ये जान ले बहुत गत या चली बेटवा, ना तोरे इज्जत खराब देखा कर दी। दादा, हम तार बहुत इज्जत करी थे, लेकिन आज के बाद हमारे दुआरे आए जी। भाई का कहीं मजबूर है, नहीं तो ठीक है बेटवा, चलता ही जाने, नहीं तोरो सब इज्जत खराब होए। चलता ही दिखा देब इनका सब काम। कहाँ न कहाँ पतोह हेर दिला यहाँ। इधर पतोह जाए। ये जान ले कि कुछ बात ना बनता है। का करी, का ना करी। जेकरे ये बैठ गया या संझा होए वाली है, ये घोंट पानी नहीं पिए है। न पिए पानी न रहब। अब हमका गाँव भर में कतो रहे न देंगे, तब इनका दिखा दिए मऊ। तो बेच बिकिन के जौन निकल जाए, जौन होए तौन देखा जाए। उन्हीं ससुर के नाती मुँह देखा या अम्मा, आई गइन गाँव भर नाच के। आ गया नाच के, भंवारी बन के पूरा गाँव भौंरा भा है। आई, अब काव कही, तोरे सबके आगे हम नाई बोल पावत। हाँ, का बोल पाओगे? जौन घरे घरे बतलात है, हुआँ बतलाए में बहुत मुँह न चलत है। कई चीज जान पड़ता जैसे खाइन पे नहीं है, घर पहुँचा के। बोलवावत यार, बोलत आई नहीं, हमका कौनो जरूरी ना रहा। अघावे नहीं आवत। अघाए काई दाएं कवाए यहाँ बनाई। खवा पिया ना इनन का तू। जब कुल घूमते रहिए, घरा रहबे ना करिए, तो कहाँ से दिए इनका जाई टाठी लेकिन का नाचत रही, जहाँ जाए नाचे, हुआँ मऊ नाची। भौंरा भा। का बताई, कुछ कहत ना बनता है। हम जात है चार ठी मनई बटोर के लावत, तोका तब समझ में आए। जा मनई बटोर लावा। हाँ। उनका दहिजरा के नाते उनका मनई हम ठीक कर दी। उन्हों सब संभाल लेवे अम्मी। मनई कहाँ लेके आवे बहुत। बाप हियाँ हुआ टहरत है। कल हम गाँव गाँव इनका हेरी घरे घरे। भौंरा भरा हथिन पूरा दिन, पूरी रात इनका पता ना रहा। खटिये हमारे यहाँ एकदम सुलगाए दे हैं, जान पड़ता जैसे टाइटे ना आइने। आवा आज इनका बैठवाऊ, जौन लाइक 10 ठी लोग खलाई आवत हैं। जैसे ही बुढ़वा खाली रहा, तैसे दहिजरा के नातिन खाली रहा थे। बैठे आज। आज जाए, आवा दुआरे तो आज बताई थे। ये जान लिया जा, सबको गाँव वाले आ जाना, नाहीं बिहान काहे वाला काम ना होए। का थे दुलहिन? ए दुलहिन। केथा के दुलहिन? आ तहाँ आया भौंरा कई के। चार मनई सामने हमका कह दे, हम घर छोड़ के जात हैं। अब का करती है? इनका चार मनई देख ले, लिया के आया पंचायत। क्या बाटे ने सबका? पंचायत लेके आया है। कुकुर तोरत यहाँ। ये जान लग भैया, वहाँ जान लग, सारा रात जान लग, सारा दिन, सारी तो रात। हम कुकुर देखात ही? काहे खनवा ना देतू इनका? तो से का मतलब, खाना दिन में खात ही हो? हमसे मतलब यह है कि हमरे सबके लगे आए कहा था है। अब बतावा, बतावा, सोन एस बुढ़वा रहन मारे यहाँ माटी कई डाए यहाँ। ये देह हटे इनके। ये या तो खवा के ले घूमत है। अरे हम इतनो मरत जरत ना, ना हमरे खिया, ये खियाओ पहिराओ सब करब, लेकिन जानती है, एक गए कहे ने, और तोहार पूरे घरे में तू जानत, जस हमरे भाई की नाक काटत यहाँ, यही बिना आए, यही दुआरे नहीं, अउबो न करे, तोरे खिया बहुत मयान नहीं ना। तू आपन नाक बचाए रहा बस। आपन बचाए रहा, इनका कोहड़ा से मुँह ना, इनका झोंझा से पेट ना भरता है, इनका जान पड़ता है जैसे। भौजी देखत है कितना खवाए है, खवाए होतू तो हमेशा दुआरे जाते। हाँ भैया, खाए ना, इनका मांस लटकती है ना। और का? देखत नहीं ना मार इनके बाढ़त, अब मोहार फोड़वाबू, अब 100 साल हो जाए और कितना रही है? 100 साल तो हो गया है। हाथ ये दिए ने का? हाँ। चाहे जिए चाहे जिन जिए, हमरे कौनो अर्थ है हुआ, कौन हमार काम बूत, पूरा टोला भरन नाक कटावत है, खाए ना पावत है, पानी ना पावत है। कहिए ना तो नाक तो कटौबे करी। तू ना भाइयो, हमारे भाइया के लगे फोन लगाओ, तब इनका सबका बता दी। भाइया के लगे फोन? काल फोन करे रहे ने, लेकिन हम बताए नहीं तोहरे घरे खाल। अगर बताए दे होइत ना, तो सीधा भाग ही उठते। नहीं, फोन लगावा, अब हो जमा नुकरा के ऊपर पानी अब। भाइया के लगे केथा फोन लगावे के है? काहे के ना लगा? पूरी ठंडी में एक ठी कुर्ता पहिने यहाँ, ये घूमत यहाँ धोती पहिने, एक ठी स्वेटर जर्किन नहीं देखा पूरी ठंडी में। कहा काम सब गड़बड़ है दादा। अगर तू अपने बेटो पतोह के नाम ना करे होता ये सब जगह जमीन ना, तो भाई बोलती ना। एक काम करा, सुना, हमारे भैया के लगे फोन लगा दे। भैया के लगे राज, राज हम बतला दे। राज हम लगा देते फोन। हम बतला दे। जा, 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 हम लगा दे फोन, जा। दादा हो, हाँ। जात तो वही, हाँ। अगर ना खाना पानी पाया, हाँ, हाँ, तो सीधा हमरे लगे आया, हम फोन लगाऊ। ठीक है। हमहू लगा देबे, तो छोटे बेटवा बस, बस। एक नहीं। बुढ़वा है, एक पेट खियाओ, इनका सबका भारी हो गया है। चला हो। बैठा दादा, बैठा, बैठा। बैठा। जान लिया, अब कुछ ना कहब, अब हम का पियब ना, अब बस फोन लागे तबे कहब, फोन लगाओ पहले। का फोनवा लगाए के उनके लगा बतला लेबे तबे खाबे? हाँ। रहे दे बाबू, गलती हुई गया है, फोन सुन जिन लगवावा। नाहीं, जब इज्जत ना हो तो है सबके, जब तक की इज्जत ना है ना, इतना सोचे के चाही कि चला हम खाई पी, का गलती करे जो हम खाना पीना ना दे। बाबू, यह है जिसे अपने हाथे गोड़े खात पियत रहा, लाई खाए पी लिया पानी दाना। अब ये हम सब तो हमेशा थकाई लाग रहत, घर में का कम काम रहत है। बाबू, ये गलती है जौन घरे घरे छुछुआत है, हमरो सब नकिया काटत है कि इन बुढ़ौना खाना पानी ना पावता, ये गुस्सा मारे और ना पूछी। हाँ, वो तो मान ले हम गलती करते हैं, लेकिन तू तब हमका कहा था, तब हम क्यों दुबारा न जाब, खाना पानी मिल जाए, तो हम क्यों किए न जाब। चला ठीक बाबू, अब फोन हो जिन उड़िया, खाना पानी, कपड़ा लत्ता सब मिले। अच्छा, चला ठीक है। और तो अब घरे घरे जाया जिन घूमे। ना, इतना जाब, कौन सब मजा लेती अपने घर का। का सबके घर बहुत नीक है। हाँ, वो तो है ही है, लेकिन अब का कही। आवत जात हमहू सबका घर देखी थे। चला ठीक है, पहले आन के बुढ़िया बुढ़ौना ना, आन के पतोहिया बहुत नीक रहत है। आपे बाय परत जाने मनई। अब फोन उन करा ना, ना हम जाते चाय बनवा के पठाई दुलहिन से। अच्छा, चला ठीक है। जाते अम्मी, हम चाय बनवाए हैं। कुछ खाना पीना नहीं का, हमरे भूख लागी है। अब भाई खाबे, अबे तो थई गया है। हाँ, थई गया, लेकिन का सारा दिन हो गया है। चला ठीक है। हाँ। चला चलते देखी तो। अच्छा। ये या हो सही कहत हैं, जब घर बिगड़ जात ना, तबे आदमी के जौन अटे याद आवत है कि फलाने होतेन तो हमरे भैया होतेन, ये वो होतेन, तो हम ही कह दी, तू कह दी। जब तक मनई रहे, तब तक ओके गत रहे। नहीं तो कहिए लूले लंगड़ा होतेन, बैठा रहतेन, कम से कम जौन अटे शान रहत है। लूले लंगड़ा हो जाए तो और गत करे, मार डावे, या बुराई दाई हाल कह दी। चला ठीक है। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, अवधी कॉमेडियन भैया, आप लोग के भैया बहुत बहुत भैया स्वागत करते हैं। और जौन भी भैया ये वीडियो बनाए भैया, सिर्फ आप लोग के लिए भैया संदेश आई कि बूढ़ बुजुर्ग जे हो भैया, घर में इज्जत करा। और नाहीं तो वैसे अगर परेशान करबे तो चार जगह होइ जाइए का है, ओकरे बाद तू चार जगह जाबे का है, एमे तू तू मैं मैं भैया घर बर्बाद होइ जात है। ये भैया हमारा वीडियो बनावे का संदेश है कि आप लोग समझदारी से एकदम रहा भैया, और जैसे भी हो घर परिवार में जितना प्यार मोहब्बत रहे उतना अच्छा भैया घर चले, एक दूसरे की इज्जत करा, बड़ा छोट की इज्जत करा। जय हिंद, जय भारत।